काहे के सायरन बजत बा? अरे कौनो आवत जात होई नेता नवाड़ी और का होई, हाँ? जनता का कुछ पड़ी रहत का? सारन के जब देखा तब वोट लेके आवा होत, गोड़े गिरे पहुँच जाई। हाँ, अब खादी भरे देखत हा, लाइन लगी बा, तोहे पे मोहे होत बा, मारी मारा होत बा, बरसात में भिजत हई। कौनो नेता मंत्री नहीं देखात है सारे, हाँ? ए, लाइन उधर लगी है, तुम लोग इधर क्या कर रहे हो, हाँ? लाइन में जाओ, नहीं देख रहे हो लठ ना, पिछवाड़े पे बजेगी, समझे कि नहीं? लाइन में चलो। हे सुना, लाइन हियाँ तोहरे बाप के जमीन में नहीं लगाए हैं, सरकारी जगह पे लगाए हैं, समझे कि नहीं? और ढेर के चिल्ला जिन, हाँ, हम किसान मनई है, अगर हम लोग हड़ताल कर दिया अपने पास गया ना, तो ये तोहार वर्दी जौन बा ना, हमरे लोग के किसानी से बा पहले यार, हमहिन लोग के पे लाठी या डंडा चलावे पे, हाँ, हमहिन लोग पे, हाँ, औकात भूल गया? हमरे लोग के पैसे से 1 तारीख का पगार मिले थे तोहका, समझा कि नहीं? ए, ज्यादा तीन पाँच नहीं करने का, समझा क्या? पुलिस वाले से जबान लड़ाता है, हाँ? ले जाके ऐसा धारा लगा के डाल दूंगा ना, हाँ, जमानत नहीं होगा, हाँ, जमानत सारे सड़ जाओगे, बेल नहीं मिलेगा। ए सुना, तोहरे जैसे ना, हाँ, हवलदार बहुत देखे, समझा कि नहीं? हाँ, बड़ा आई है। हाँ, किसान अगर अपने पे आ जाए ना, अपन गल्ला ना बेचे ना, तो मर जाबे भूखे। आ तू, तोहार सरकार किसाने से चलत है, तीन पाँच जिन करे, हमार नाम है बनवारी, हम ही सब पे भारी। ए, तू अपने आप को नेता लगाता है क्या? हाँ, आने दे, बड़े साहब को बताता हूँ। हाँ, आने दे, बड़े साहब आ रहे हैं तो ना बकला निकाल लेंगे, समझे कि नहीं? हाँ। छोटा साहेब, बड़ा साहेब होय, हाँ, हम डेराए वाला नहीं है, हम किसान मनई है, भारत के आजाद नागरिक है, समझे कि नहीं? हाँ, हमार अधिकार है। आएगा अधिकार है। बड़े बड़े उद्योगपति पैसा ले ले भाग जाता है, हाँ? ओका न पकड़बा, पकड़बा केका? बिना हेलमेट वालन के, हाँ? मरबा केका? किसानन के, हाँ? जे यूरिया खाद, डाई खाद ले बरे आए बा, हाँ? आ तीन पाँच करता, बड़का है। बड़े बड़े गुंडा मवाली घूमत आए ही पूरे प्रयागराज में, पूरे उत्तर प्रदेश में। उन्हन के न छू पउबे। हाँ, उन्हन के देखबा त जरमी करबा, पैलगी करबा। जा साहब, जा, ऐसा ना हो नौकरिया खाई जाए। हाँ। तुझको तो देख लूंगा मैं, हाँ। अरे यार, देखता ना, देखे के पैसा लागत बा का? देखा। का या बनवारी, का ई हवलदार है या ये होमगार्ड तो है, का ऐसे लागे है यार? अरे कौनो बड़े रैंक के अधिकारी हो तो उसे बातचीत करा, तब अच्छा लागे। हाँ, ये होमगार्ड के, हाँ, अरे ये संविदा वाला है, 6 महीना ड्यूटी करे, 6 महीना घास छोलत गाँव में, एक तो हम जाने थे। हाँ। का बे लौंडे, भाड़े के वर्दी पहन ले आ, संविदा पे किराए के मनई है, किराए के टट्टू, बहुत बकैची करता है। ऐसे हमरे गाँव में दुई जने सफाई कर्मचारी हैं, बात करत हैं कलेक्टर लेवल के, और ऐसे तुहू है, हाँ, आईजी डीआईजी रैंक के बात करता है। सारी बकैती भूल जाबा, समझे कि नहीं? ये बकैती जिन फैले, हाँ, नहीं जितना मनई देखत है ना, अगर उसकाई देबे कि गरियावत है किसानन के, मारे कहत है, हाँ, अरे तो तोका, अरे बार नोच नहीं, समझे कि नहीं? एक एक चुटकी बस चला जाए, किसान के परेशान जिन करे, समझे कि नहीं? नहीं बहुत पाप लागी। चल यहाँ निकल। हाँ, नमस्ते सर। हाँ, नमस्ते का तोहर तेल ले, समझा कि नहीं? अरे, हमारा कहने मतलब नमस्ते, नमस्कार। यहाँ क्या करने आ रहे हो? सपना चौधरी का स्टेज शो है, वह देखा जाए है। अरे नहीं, हमारा कहने का मतलब ये लाइन क्यों लगाए हो आप लोग? अबे कहत तो है, सपना चौधरी के डांस प्रोग्राम है, वह देखा जाए है। अरे आप इतना गुस्सा में क्यों हैं? सच सच बताइए, यहाँ क्यों आए हो? अरे सरऊ, तोहर मौसी नाची, वह देखा जाए है। अरे यार, बड़ा बदतमीज हो। अरे अंकल जी, आप ये बताइए, इतना भीड़ है यूरिया खाद के लिए, तो आप क्या कहना चाहते हैं सरकार को? हाँ, यूरिया खाद नहीं मिल पा रही है, कितने दिन से लाइन में लगे हो? का बे चिलगोजर चिरकुट सारे, जब तोहका पता बा कि यूरिया खादे बरे हियाँ किल्लत बा, मारा मारी होत बाटई, लाइन लगी बाटई, तब का बार बार पूछत हबे, काहे खड़ा है, काहे खड़ा है? अरे, जब आप लाइन लगे हैं, इतना क्रोधित क्यों हैं? हमारे ऊपर गुस्सा क्यों निकाल रहे हैं? आ, काहे गुस्सा ना होए बे? हाँ, 4 बजे रातेन से लगाए है लाइन, अबे तक अउबे नाहीं भवा हियाँ के साहेब जौन बाटई। हाँ, भूख के मारा जीव छटपटात बाटई। ए, पीछे देखा था छेदी काका, हाँ? ए सुअर के मरीज हन, इनका हमेशा मुतासई लगी रहत है, हाँ? जई बार मूत के आवत हन, ए सारे हल्ला करे लागत हन। देखो बीच में कहाँ घुसत बा, बीच में कहाँ, 20 बार सारे के समझाई चुके कि ये लाइन में लगा है, घर हन पेशाब करे, ए सारे मनबे नहीं करतन। तो तू हियाँ का चिलगोजरा भाव भाव करता बे, हाँ? ए कैमरा लेके भाग जा, दिमाग मत खराब करे, समझे कि नहीं? अच्छा, ये बताइए, कोई और जुगाड़ नहीं है यूरिया खाद मिलने का? काहे, दलाली करे चाहत है का? हाँ, कबे पहले मुंबई के कोठा पे दलाली करत रहे का? हाँ, सारे जितना पत्रकार होत ना, तो सारे दलाले होत हैं। पता ही निकल जे नहीं, मूड खराब होत बाटे। हाँ, एक तो छेदी काका है, सुखवा, सब 4 बजे रात से आए हम लोग। हाँ, खड़ा ही। आपका नाम क्या है? का करबे? बियाह करबे का? बियाह होई अब हमरे, लड़का बच्चा है। अरे नहीं, नहीं, हमारा कहने का मतलब है कि आप अपना नाम बताइए, हम आपकी आवाज़ सरकार तक पहुंचाना चाहते हैं। हमारा नाम है बनवारी प्रसाद प्रजापति। तो ये बताइए बनवारी प्रसाद प्रजापति जी, आप सरकार को क्या कहना चाहेंगे? बोलिए। हाँ सर। कौन सरकार के बोले के बा? केंद्र वाले के कि यहाँ राज्य वाले के? हाँ सर, हेलो। अरे आप बोलिए ना, वो उधर से आवाज़ नहीं आएगी। बड़ा चूतिया मनई यहाँ बे। जब अगला आदमी बोली तबे तो बोलब ना। जब यहाँ कहते हम बोलत ही तो वहाँ कहते कुछ केहू बोलते ना तो का बोली? जैसा कि आप सब देख रहे हैं, यूरिया खाद के लिए यहाँ पे भारी भीड़ पड़ी हुई है। हाँ, हर आदमी का दिमाग गर्म है। हाँ, सरकार और प्रशासन से यही कहना चाहूंगा, जो भी बन पड़े किसानों के लिए करें। यहाँ पे किसान भाई लोग भूखे प्यासे लाइन में खड़े हैं। ए कैमरामैन, चल बे चल, चल, हमें पेले लगी। अरे बनवारी भैया, कुछ खाए होए के लइ आए हो तो दइ दे यार, भूख बड़ी तेज लगी बा। जूता बा, खाबे? सरऊ नाहीं तो जहाँ पहुँची वहीं लबरिया लगी, लबर लबर लबर। अबे 10-5 रुपया धरे हो तो जा बा, गोमती खुली बाटे, हाँ, दू ठनी पार्ले जी लइ ले। लेकिन पार्ले जी तो सुना कुकुर खात ही। हाँ, यही बरे तो कहबे भए बे। का हम कुकुर ही? आ देख, खोल के नहीं कहवा जात, यही मारा तोहका कहे है। आ जैसे है वहीं पर भोजन बताए, जा खाए ले। आ ढेर के पैसा होए तो हमका बरे दू ठनी जौन है बालाजी लेहे आए, हाँ। अरे वो तो लड़िकन खात ही। ठीक बा, चना वाला दालमोट लेहे आए 100 ग्राम, हाँ, एक बोतल पानी लेहे आए। अरे दे, ई सब सामान तो पियक्कड़ मंगावत है। सरऊ तोहार बाबू दारू धरे आए का जौन पियक्कड़ कहता है? अबे लइ आ, जौने मिल जाए तवन, प्राण बची रहे बस, ये बहुत बा। ए, क्या हो रहा है यहाँ पे, हाँ? कौन है बे? एक ठी गवा, एक ठु आएगा खोपड़ी खाए। कबे ते फिर आएगे? मैं ये कह रहा हूँ कि 100-50 दो तो तुमको लाइन में आगे लगवा देता हूँ। हाँ, हाँ, डांट डपट के, समझे कि नहीं तुम तीनों को? बोलो, क्या बोलते हो? अरे, ए, पुलिस वालों को मारा, पुलिस वाले पे हाथ उठाया, हाँ? ले, लाता उठाई दिया, डंडा उठाई दिया, अब का करबे तई? अरे बाप रे बाप, यहाँ तो बहुत मार पड़ रही है। भागो, भाग, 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 रामलाल, भाग। आवा, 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 तोहका हम ना लाल लाल बनाई दे। अबे तो रामे लाल है, आवा। अच्छा करे बनवारी बेटवा, मार सारे के, जब देखा तब पहुँचा आवत बा, हाँ? का कहत रहन? सारा कहत रहन घूस दे दे, आगे लाइन लगवाई देब। बतावा, हमका ऐसे 100-50 ले लेते, आगे करवाई देते। ऐसे हर महीना, हर मनई के कह के आगे करवावत रहत, हाँ? और हर मनई ऐसे आगे पीछे होत रहत, पूरा दिन केहू के न मिलत। बनवारी भैया सही बताई देते हैं, कुछ खाए पिए नाई है, नहीं इनकर हम सीना चीर के खून पी जाए हम। तू ओकर मूत ना पी पउबा, खून पिए के तो बात दूर है। ऐसा है छेदी काका, भूख बड़ी तेज लगी बा, हाँ? चक्कर जैसा आवत बा हमरे। ऐ सुखवा तो कब्बे के बौरान बा, आ तू बूढ़ पुरानिया है, कहूँ तू यहाँ जय श्री राम न होइ जा। हाँ, ते ऐसे अच्छा है, चला निकल ला घरे, भियान आवा जाए, समझे कि नाई? आ कहूँ और दूसरे जगह देखा जाए। सही कहे बनवारी बेटवा, चला चली। ऐसा है बनवारी भैया, भियान से आवा जाए ना, टिफिन लेके आवा करे। अबहीं दुई लाठी तोहूँ के पड़ी। अबे सरऊ, इतनी राती का तोहर अम्मा आइके बनाई देही का स्वर्ग से? बड़ा चला है, नून रोटी खाए के सोई जात है, हाँ? रड़ुआ मनई बकैची करत है, दिमाग बहुत गरम बा सुखवा। ऐसा ना होए कि गुस्सा तोरे बुता दे। और देख, एक जने पेला गएन, भाग गएन, ओकर पहले एक जने पेला जाते, माई कोई के लेके आ रहे हैं, कैमरा कैमरा। ठीक बा, चला, भूख बड़ी तेज लगी बा। चला छेदी काका, चला, खाना वाना खावा जाए, फिर 4 और बजे आवा जाए, हो सके तो छिम छिम होइ जाए। घंटा छिम छिम होइ जाए, तब तक खदिये खतम होइ जात है। हाँ, हमका बतावत रहन धुन्नी ललवा। हाँ। चला ठीक बा, वैसे पुन्नी लाल बा, देखब अगर फोन करे बताउब। अरे सब ऐसे एक दूसरे के फोन कइ देत हिन, फाट परत हिन ऐसे, और भीड़ होइ जात है। देखत हा, उहे में जेब काट ले, कुछ होइ जाए। चले भैया घरे खाई पी। हाँ, चलत ही जहाँ दलान बा उहे खाद जौन बा उहे माटी खोद के फेंक देत है धाने में, गोबर ओबर। हाँ, यूरिया खाद के चक्कर में ना रहवे भैया, ओसे बड़ी बढ़िया धान होत है। हाँ, एमे रहब तो हम खुदे यूरिया बन जाब। आवा सरऊ हरा नेता लोग वोट ले तब, हाँ, तब बताउब, पेली देबइ।